तनी धीरे चला सखी, इतना काहे अकतानी अहा? अरे, चले के वही घरे है, हियाँ ठंडी ठंडी बयार लागत है, हमार तो घरा जाइन के मन ना कहत है। अरे नाही रे, जनते ना, अम्मा हमार इंतजार करत होइहैं, बहुत ज्यादा बोलत होइहैं। बहुत देर से बगिया में जामुन खाए गए रहन, आ जामुनियो न एक्कौ लिहन घर का, का बताई। अरे तू जमुनी खातिर ना परेशान हुआ, हम भर के एक झोरा दिहन ना, अपने भतीजवा के लइके गा साइकिलिया पर, देवाई देब, वही से पठाई देब पन्नी हम। इहे हमहू कहबे रहन कि देवाए भेजवाए दिहु, नाई कहिए गए रही भैंसियन ती ना, अपना खाए आई ना, चार ठू घरे ना लावे, घंटन होई गया इनका टाइम बितावत, अब अबहीं तक ये आई ना। एक बात यह है, तोहार अम्मा तब्बो सीधी हैं, जस हमार अम्मा अबहीं इतनी बड़ी होई गई ही, पीट पाट के धई देती। उ सबका लागत है कि हमार अम्मा नीक ही, हमार अम्मा घरे में हुल हुल मारत ही। अच्छा काकी, तू का मरबो करत ही? हम तो जानी हम ही पीटी जाइत है। कौनो कमवा बिगाड़ के तो देखी, फिलहाल काम बिगड़े पर कम, लेकिन घूमे चली जाई कहूँ, तब दादा देखा, पीट पाट के धई देत ही अंदर बेलना हूस हूस के। हाँ, बहरवा एकरे मारा न मारत होइहैं कि का देखे दुनिया, का कहे कि बराबर के बिटिया होई गए है, हाथ उठावत ही। जाए दा, हमरे नीकन खातिर तो मारत ही, हमहू बुरा नाई मानित। वह तो महतारी बाप कभो भी अच्छन के लिए बोलत है, बुरे के लिए नाई बोलते हैं। लेकिन लड़कन का का कहे, बुरा लागत है, लेकिन एक समय के बाद जाए के वह बतिया सही लागत है हो। सही कहती है। चला एक ठो कजरी गावा जाए, आषाढ़ लाग गा है। हाँ, हाँ, कढ़ावत ऐसे गावत गावत चली। तुहू पंचे सुनत जा और कैसे लागे कजरी बतावत जाया। जब तक घरे पहुँचब तब तक सुनाई दे। हाँ, हाँ, और लाइक फॉलो भी कर दे। हरे रामा छोड़ो ना घाट हमारी, भरन देव पानी रे हारी। के करी हऊ तुहु बारी दुलारी, के करी बा तू बउहारी हो रामा, के करी हऊ तुहु बारी दुलारी, के करी हऊ बउहारी हो रामा। हरे रामा के करी अहु तुहु नारी, भरन देव पानी रे हारी। राजा जनक जी के बारी दुलारी, दशरथ की बहुआरी हो रामा। हरे रामा रामचंद्र की नारी, भरन देव पानी रे हारी। हरे रामा रामचंद्र की नारी, भरन देव पानी रे रामा। हरे रामा छोड़ो ना घाट हमारी, भरन देव पानी रे हारी। बताओ जय, हमार सखी आधा गाई आधा हम, हमरे सबके फेवरेट कजरिया, तोहार कैसे लागे? संगीतिया, ए संगीतिया, अरे बिटिया, माई नहीं के कहाँ घूमती है? तुमका कब से बोलावत है, पूरा गाँव बोलाए डारेन, लेकिन कहूँ तोहार आवाज ना आए। अरे काकी, जब गउँवा में होबे तब मिलबे ना। हमहू आ संगीत दूनो जनी जामुन खाए गए रहने, सीजन के चीज आटे, तो कहाँ मिले फिर बाद में? आ हम सब गउँवा में नाय रहन तो कहाँ से मिली, ऐसी बात करत यहाँ। अरे मरिसी ही ना पारा, यही हमरे पीछे अंजलि पड़ गई तो हम चली गए, ना जाइत ना। रिसी वाली बात ही नहीं है बिटिया, तुम्हें परवे बताए रहे कि आज तुका देखवैया आवत है, तो तू काहे के घूमे चली गऊ बगिया में? दुनिया का जनी का का कह के गोर देखा चाहत है, पर तू घामे में टहर के करिया हुअन जाती है। अरे अम्मा, हम तो भुलाइन गए रहन, हमें तनिको ध्यान ना रहा, गलती होइ गई अम्मा। अरे काकी, दकाव दकाव कइके नाई गोर होत, पार्लर जात, फेशियल वेशियल कराए के दुनिया ग्वार होत है। और तू टेंशन काहे लेतिया, जब हम अही, हम अंजलि का तैयार कइके ऐसा बैठाए देब कि जीजा ऐसे मोहित होइ जइहैं। तबो बिटिया, यस नाय नीक लागत कि घूमे चल दियो। सबेरे 7 बजे खाब बनाए धई दी, चली गई, 11 बजत है। अबहीं हुआँ से फोन आवत है कि हम सब निकरि परा ही। हमरे घरे कउनो तैयारी नाई ना, नाश्ता पानी के तो तैयारी होत है। सही कहत या अम्मा, हम भुलाइन गए रहेन। चला हम जल्दी जल्दी पहिले नाश्ता पानी के तैयारी कइ देब, तब तैयार होबे। ए काकी, हमरे रहते हुए तू टेंशन ना ले, हम सब अब्बे 2 मिनट में कइ दी थी। अब हियाँ खड़ी खड़ी हमार मुँह न ताकत जा, जाए के पहिले रसोइया में चाह पकौड़ी के तैयारी करा। अब हम तोरे भैया का पैसा दइ दी, ठंडा ले आवे जाए के। आवते हुइये, ज्यादा दूर नाई न वल्लीपुरवा, वल्लीपुरवने से आवत है, ज्यादा दूर नाई यहाँ। आ तोरे बाबा का नाई पता निशा है कहाँ। हाँ, भाई तोहार घरे में पढ़त है, जाई हम उनका रुपया दइ दी, वह ठंडा वंडा ले आवे। अच्छा ठीक है काकी, तू परेशान ना हो, अब्बे देखा चटपट में सब कई के धई देई थी हम। अतनी तो तू तेज नाई देखाती है दोनों जनी हम्मे। अरे काकी, तू पगलानी है। अंजलि से, संगीत से पूछा, हमका देखे आए रहे, हम कैसे फटाफट कुली टहल कई के तैयार होइ गए हैं। बल्कि अंजलि सिर्फ परस खवाए पाई, हम खबवा बनाए दिहे रहन। तो जा बिटिया, आज इज्जत तोहरे हाथे में बा, और जा जल्दी देख ला। चला अंजलि, जल्दी जल्दी कइ लीन जा, तू सामनवा बताए दे बा, हम फटाफट कइ के धई दिया। भैया बाबू लागे, कउनो मेर एक ठो बिटिया है, एक बियाह कइ पाई। अबे बेटवो बियाहे का है, लेकिन बेटवा के बियाहे का हमें नाई टेंशन है। बेटवा के बियाहे में तो कउनो मेर होइन जाए, बिटिया भगवान देहे हैं, इज्जत पानी से अपने घरे चले जाए। यह जियरा डेरात है, कुछ ज्यादा मांग जांच न कइले। लड़िकवा उनकै डबल एमए है, और कउनो तैयारी करत, हमार बच्ची अठइन तक का पढ़ी, गरीबी के मारा पढ़ाई नाय पाए रहे। देखा परसिंधव करत है कि नाय करते, बड़ा जीव दुखी है, देखा का होत है। ला अपने बेटउआ का बुलाए के कह दी जाए ठंडा वंडा लावे, आदर सत्कार नीक के कइ देब, नीक के संस्कारी होई के देखाई देइहैं, तो बात बन जाए। बेटउआ, ए बेटउआ, ए भैया, हियाँ आओ तो। का बा अम्मा, काहे नाय पढ़े लिखे देतू तू? अरे बेटवा, पढ़ी लिहा बाद में। आज तोहरे दीदी का देखे ता लड़का, उनके भाभी आवत ही, त तनी जाए के ठंडा पानी ले आवा तो, ठंडा ले आवा, आधा किलो मिठाई ले आया, और नमकीन अमकीन ले लिहा। तनी आदर सत्कार ढंग के होइ जाए। अब तो वैसे सबके घरे काजू बादाम छोहारा मुनक्का दिए का रिवाज भा बा, लेकिन अतरे खवाए दे बहुत है। चाह पकौड़ी घर में बनवाए देबे, खाए का कहिए तो दाल चाउर बने है, सब्जी और पूड़ी और चट से बनाए देब, हम ही बनाए देब। जा दौड़ के ले आओ बेटवा तो। अच्छा ठीक है माई, हम जाइत है। अच्छा सुना, वही झुआरा मा रुपया धरी है, त 500-500 के नोट है, एक नोट लिए जाया, 300 के मिठाई, 100 रुपया का ठंडा, अब 100 में नमकीन लाया बेटवा, हिसाब से लाया भाई, देव का परे उनका सबका 1000-500 रुपया हथवो धरे के परे। ठीक है अम्मा, ठीक है, तू परेशान ना हो, हम सब हिसाब से ले अइबे, कमई में ले अइबे। का बताई भैया लोग, खुशी बहुत यह है और डेरी बहुत यह है। अपने समाज में पढ़ा लिखा लड़िकन के हचक के मांग लेत है ना, वही खातिर डर है, और कौनो डर ना है। जाए द, एक्के बिटिया है, जवन जमा जुमा के ही दूध पानी बेच के, खेती बाड़ी ना अनाज पानी से वाका दे दिए। और जौना मनी है तो हमरे 17 बीघा खेत है, वही से 1-2 बीघा खेत बेच के 2-3 लाख रुपया दे दिए बाबू। का करबे, अपने समाज में जब दहेजै चलत है तमाम, तो हमहू तुहू कै का सकी थी। जनवा आई गए का? हाँ, वह आवत है, आवे दा, उठ जाई हम, मेहमान आवत है। आओ भैया, आओ, आओ, बैठा। आई गया, धन्य भाग हमार, जवन पधारे देवर भौजाई। हम राह लखत रहन दुआरे बैठी। पाए लगी अम्मा जी। खुश रहा भैया, बने रहा, नौकरी लाग जाए लाल के हमरे। चाची नमस्ते। अरे हमार बिटिया सदा सुहागिनी रहा, राज बना रहा है तोहार। भगवान तोरे लड़कन का लम्बी उम्र दे। आओ बैठा खटिया पर। और चाची कहा हाल चाल, घर दुआर लड़के बच्चे सब ठीक हैं? है बिटिया, हमार सब ठीक है, आपन बतावा का हाल है? बहुत बहुत भाग्यमान है ई, आज हमार भाग्य खुलि गए जवन दूनो जने आया। अम्मा का काहे ना ले आऊ? सास के हमरे तर तबियत तनी कम ठीक रहत है चाची ना। उनका ई रहत है कि पहिले के जमाना के मनई यही तो कहत ही कि पहिले के जमाना मा महतारी चढ़ के नाय देखे जात रही। कहीं हम का जानी पइबे नीक बेकार। अब तू दुइ जने चले जा, नए जमाना के मनई है, नीक के जानी बूझ लिहू। अब दुलहिन तू पढ़ी लिखिया, तनी पढ़ाई वढ़ाई जानी लिहू। अरे चली अउती, अब के मानत है तब के बात, अब कोई नाय मानत। हम तो चाहित है कि सब केहू देख ला, जौने बाद में ई ना कहे के रहे कि हम ई नाय देख पाए, उ नाय देख पाए। परख जाँच ले जा, तमाम तरह के बातचीत आजकल होए लागी है। पानी पत्ता मंगाई, रुका बे, घर में बजिया ना गए हुए। अंजलि, ए अंजलि, पानी लाओ बिटिया, आई गए मेहमान लोग। आएन चाची। ए चाची, तनी जल्दी से देखाई देखावा कई दिहु। हमरे देवर बबुआ के ना पेपर है आज, जात है कौनो गवर्नमेंट नौकरी के पेपर दिए, तब देर हो जाए। आवत नाय रहे, अब हम तुहसे हारी चुकी रहन कि अउबे, तो यही रातवा कहीं जइहें। अब गड़िया पर हम्मे पठाई देइहें, हम गड़िया ड्राइवर वाले के चला जाए, घरा छोड़ दे, और हम ये चले जइहें बस से यहीं से पेपर दिए। तब तो चाह पानी कुछ तो पियत जाबे, अतना जल्दी में कहाँ हो पावत है। अबहीं हमार बिटिया पता न तैयार वैयार भई कि नाय भई, कही तो देहे रहे 1 घंटा पहिले कि आवत है, अब देखा का की। चाची, एक बात बुरा ना मानिहैं, हमें ज्यादा तैयार वैयार होब नाय पसंद है, ज्यादा तैयार वैयार होब अच्छी बात ही ना है। अरे ना ना बेटवा, वे ऐसा ना तैयार होती, बहुत सिंपल वहू बाटी, आप घबराए ना। मने चाची इनका कहाई का ई मतलब बा कि आजकल ना मेकअप के चक्कर में असली चेहरा देखावे नाई करता। सांवर गोर मनई जानी ना पउते, का जनी का भुअर भुअर पोत दियत है पार्लर वाले। तो ये घरे कहत रहे कि हमका सीधी सादी सिंपल पढ़ी लिखी लड़की चाही। और पढ़ी लिखी एक बार का ना रहे, लेकिन परिवार का समझे वाली रहे। अच्छा, तो हम बुलाए देई थी। अंजलि, ए अंजलि, ले आवा संगीत का। भैया का देर होती, पेपर दिए जात हाँ, पानी पत्ता बाद में लाओ। जीजा जी नमस्ते। नमस्ते दीदी जी। लिया, अब बियाह हम न ताए भा जीजा कहे उठे। नमस्ते, लेकिन आप अभी हमें जीजा ना कहो, समझी ना? जब बियाह शादी तय हो जाए तब कहिहैं। देखा जीजा, हमार आदत ही, हम हदेन पदे बोली थी, और हम ही आपका सबसे ज्यादा परेशान करे वाली यही शादी में। सढ़ुआइनी के रिश्ता ऐसे होता, हम अपने जीजा को बहुत परेशान करते रहे। चाची आपके छोटी बिटिया ही, लेकिन बाबूजी जब बियाह तय करे गए रहे तो कहत नहीं एक बिटी हुआ है हमरे। अरे ये हमरे जानत हू देवरानी के बिटिया ही पितियाउत, अंजलि अही नाम बा इनके, संगीत के सहेली हुई, एक के साथे दोनों मिली पढ़ा थी। अच्छा अच्छा, तब तो बहुत नीक है। हाँ, ई का लइके आओ तो खाना ले आओ बच्ची इतनी जल्दी। देखा दीदी जी, हम सुन ले रहन कि जीजा जी के पास समय ना आया है, तो हम पहिले पकौड़ी के इंतजाम किए रहे, लेकिन हम पकौड़ी ना बनाए, छोला बनाए के रखे रहे, झट से भटूरा छान दे। हमके जीजा जी के हमरे नाश्ता और खाना दोनों हो जाए और पेपर देव चले जइहें। अरे वाह, आप तो एक तीर से दुई निशाना साधि दी। अरे जीजा, देखे चला अबहीं कौन कौन सा निशाना है। अरे वाह देवर जी, कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना वाली बात करता है। लाइए, हमको छोला भटूरा बहुत पसंद भी है। गए हाँ, दूसर का प्लेट लावे भाभी के लिए आपके। अरे चाची, ना कई परेशानी, हम देवर भौजाई एक्के थरिया में खाए लेई थी। तुम्हें बताई, हमार देवर बबुआ हमका भौजाई अस नाई महतारी खन मानत है। आज तक हमें जवाब नाई दे हैं, बल्कि अपने महतारी के जवाब दे देत हैं। लो दीदी जी, छोले भटूरे। ला ला बच्ची, जीव खुश कई देहु, अतना नीक खाना बनाए। अरे दीदी, हम नाई बनाए, ई सब तोहार होए वाली देवरानी बनाई, छोलो भटूरो और पकौड़िया वही बनौती। अबे सब तैयार हो गया, केवल हम भटूरा तले हे, छोला ओला वही बनाई। अब उनका साड़ी दइ के आई, पहिरावत ही, लइके आई थी, आप लोग जल्दी जल्दी खाए ले। हम जीजा जी का देर ना होए देब, टाइम से भेजवाए देब। हाँ, आप कुछ करें ना करें, जल्दी से कहि दें, काहे से हमरे एग्जाम के टाइम में 2 घंटा है और अब हमें 1 घंटा लाग जाए पहुँचे में, आधा घंटा पहले पहुँचे, आप मान के चले कुल आधा घंटा है। आप खाएं तो हम लइके आवत है अपने सहेली का। नम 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 नम। नम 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 नम। बहुत ही अच्छा बनाया है भाभी खाना, बहुत ही अच्छा बनाया है। हाँ देवर बाबू, हम तो जिंदगी में ऐसा ना खाए रहे। नम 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 नम। नम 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 नम। और लइ लिहा बेटवा, बच्ची तुहू लइ लिहू, ढेर मैदा वैदा आए बाए। अरे नाही चाची, एतने न माही पेट भर गया। खाना से तो दिल खुश कइ दिही। अरे हाँ देवर बबुआ, हमहू खुश होइ गए बा, देवरनिया हमरे मन के होए बस। देखो जीजा जी, हमार सहेली। अरे वाह, हमार देवरानी तो लाखों करोड़ों मा एक है। कहो देवर बबुआ, नीक ही ना हो देवरनिया? हाँ भाभी, का कही? हंसी त फांसी, हंस दिया जाना फंस गया। चाची, हमका तोहार लड़की पसंद है। बोल बतलाए के दिया खिला, हाँ, नचाए गवाए के दिया खिला। यह पढ़ाई के, अबकी 10वीं के प्राइवेट फार्म भराए, 8वीं 9वीं तक पढ़े हैं। अरे हमें कौनो बलिस्टर नाई बनावे का चाची, बस घर के काम काज में तेज रहे बस। देख ल्या जीजा जी ध्यान से, फिर बाद में ना कहा। खाना पानी बनाउब त तोहार देखी नहीं लेहन, अब का पूछी। गाना बजाना भी कइ लिया तू? हाँ दीदी जी, गाय लेई थी। गाओ एक ठो कौनो गवनई। अरे दीदी, कंफर्म करा, का सुनबू? नकटा, भजन, उठान, चुटकुल्ला, गीत, गारी, सोहर, कजरी, काओ? जवन हुआ तौने गाय दिया। ई का आवा भौजी, गवाए बजाए के देखे वाली बात, छोड़ा। ए देवर बबुआ, तू अपने हिसाब से देख ले, हम अपने हिसाब देख ली। ज्यादा न बोलो, चुप रहो। हम गाइत बजाइत है, हमार देवरनिया गावे बजावे वाली है, दोनों जनी कौनो मामला होए समार लेवे। धीरे चलो मैं हारी हूँ रघुबर, धीरे चलो मैं हारी हूँ रघुबर, एक तो छूटल मोरे पापा के देसवा, दूसरे छूटली महतारी ओ रघुबर, धीरे चलो मैं हारी हूँ रघुबर। अरे वाह, हमार देवरानी तब एक से बढ़ के एक गवनई गावत भैया। हम रोए दे बच्ची, का ना गाओ, कौनो चुटकुल्ला गीत गाय दा, नहीं ये शुभ सगुन के मौके पर हमरे आंसू गिर जाए। हाँ, हमहू रोए दिया भौजी, कह दे दूसर गाँव में। कौनो झन्नाटेदार चुटकुल्ला गीत सुनाए दा बहिनी, इनका सबका मन खुश हो जाए। झुलनी हेरान तीन पतिया, अरे हो सखी गवने की रतिया। झुलनी हेरान तीन पतिया, अरे हो सखी गवने की रतिया। वाह। वाह भाई वाह। और आगे बहिनी? सास मोरी हेरई ससुर हेरवावई, ससुर मोरे हेरई सास हेरवावई। सजना देखावे दिया बतिया, अरे हो सखी गवने की रतिया। झुलनी हेरान तीन पतिया, अरे हो सखी गवने की रतिया। वाह, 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 जीव खुश कइ दिहु। चला, बहुत है, अब ज्यादा न गाओ बजाओ, हमें लड़की परसिन दिया, हमरे देवरे का देर होती है। वैसे तो हम मना करे वाला रहन हैं, लेकिन आपके विचार देख के और एह तरह के गीत देख के हमका अंदाजा लाग गया कि हमें आप परसिंद यहाँ, आप परिवार का हमरे समझिए, जैसे हमार भौजाई चलाई 17 दिन से, ऐसे घर का चलइहैं। ये लिए हमें लड़की परसिंद है। अब भौजी हो, चला, अब ज्यादा टाइम ना लगावा, अब हमरे पास टाइम ना बा। अब घरे जाए के फोटो देखाए के मोबाइली पर भेज दिहु, हमरे जौने मोबाइली से किहे रहन फोन, अपने सास का देखाए के तब हम हुआँ से फोन कइ के बतउबे, हाँ नाही। अरे जीजा जी, एक बात बतावा, अपन फोन नंबरवा दइ द्या, हमार दीदी कैसे बतलइहैं या हम? आप ई समझें कि अबहीं हम तैयारी करत ही तो हम बात वात ना कर पइबे, और भौजी के नंबर फोन कइ लेंगे, जब बात करे के होए तो दुइ चार बात होइ जावा करे। अच्छा ठीक है जीजा जी, जाएँ आप। अच्छा, अब चलित है हमरे सभी। चलो भैया, हमरे बिटिया के गाए बजाए के वजह से बियाह गवन तय होइगा। आप सब बतइहैं वीडियो और हमरे बिटिया कैसे लगी आप सबका।